कि सास और ससुर रहे, सास ससुर रहे, तो उनका खियाऊ पियाऊ बड़ा भारी पड़े सास ससुर का। कुल कई धैले ही पूजा पाठ करें, देवी माई के बहुत, तुरंता माई के बहुत पूजा पाठ करें। काहे कि बूढ़ बूढ़ा मर जाते हैं, जल्दी माटी छूट जाते हैं, तो हम अपन दिन भर पूजे पाठ करी। अच्छा भैया, वो का कही? लेहे रहे, लेहे रहे। काहे तोड़ तोड़ खाए नहीं में हम परेशान हैं। वैसे जोड़ धई नहीं अपन एक कहीं की अब कैसे करी, ये नहीं परेशान रही, हमें तुरंता माई पूजा करे में देर होत बा। गइन पंडित के लगे, कहिन, "हे पंडित," कहे का, कहाँ बतावा का करी, ये सभे मर जाते हैं, तो हमें पूजा करे में बहुत डिस्टर्ब करत है। कहन, एक काम करा, बूढ़ा बूढ़ा मरी ही सबको, कि तू जा, बूढ़ा बूढ़ा के सबेरे 4 बजे उठ के आहरा पे खिचड़ी डाल दे। सब खाए ले, वो सब खाए ले हैं। धीरे धीरे दुबरान गला चला जाई, चावल जब खाइए तो मर जाबे करी, आ तू टाइम पाई जाबू पूजा पाठ के। अच्छा भाई, ये खिचड़ी बनवा 4 दिन, अब 10 दिन खियाई, अब सोयाऊ नहीं घेरा जाता है, 4 बजे पावत है। और सवेरा मोटान गए ना। गइन कहीं नहीं पंडित, वो सब मोटान होता है। पंडित कहा नाही, मोटात नाही है, उनका देह फूला तो घी ना देवा कर। अब घियो ना आवे लागे। अच्छा भैया, घियो ना आवे लागे, अब और मोटावे लागे। फिर गए तो पंडित कहे, ऐसन करा, तेल गरम कई के दोनों जने के मालिश करा। अब तब तुम्हें टाइम मिले पूजा पाठ करे के। चला फिर बस सही हो जाएगी। अच्छा भैया, वो का करे कि कुल काम बंद करके पहले तेल लेके खूब गरम करके दोनों जने के मीज जाए। जब मीज जाए तो और उसमें टंठ हो गए। गइन कहिन, पंडित, अब हमें कैसे बतावत है कि उसमें मरे के कहा और उसमें जवान हो जाता है। अब सेवा ना के अपने कभी पंडित अच्छा, कहें कि पंडित कहें कि सही बात कहत हो। उसमें जब खात पिए तो नीचे दबा जाता, हमका सब सेवा होता, तो और तैयार होता है, और तैयार होता है। अब उनका सबके जब सेवा करबू, तब तुरंता माई तुमका फल देई। जब सेवा ही नहीं करबू, उनका सब मरे के लिए पूछत हूँ, तो कैसे तुम्हें फल देई तुरंता माई? उनका सब तो सेवा करा, उनका मरे बदे हम नाई बताए हैं, उनका आयु बढ़े बदे बतावत है। जब कुल करत हो तो सबे सुखी हैं, तो तुम्हें सब कुछ तुरंता माई दे। बतिया उघार।